ई डॉक्टरौ जो हैं, हमसे पंगा लिहिन, बहुते गलत करिन हैं। हमरे उ 30 रुपया वाली ग्लूकोज कर पानी चढ़ाए के यहाँ 300 का बिल बनाए देहिन। और 100 रुपया इका हम दे देहे रहन कि भैया अत्तर रख लियो, लेकिन 200 रुपया तबहू हमरे खाता में लिख लिहिन डायरी पे यहाँ अपने, कहिन 200 रुपया तुम्हार रह गए। और कल हमरे हाथ पाँव में दर्द होए लाग। और लौंडे के भेजन कि जाओ दवा ले आओ जा क्लिनिक पर से। लौंडा गवा, हमरे लौंडे से बता देहिन कि पिछले रुपया देव हमका, तब जो है तुमका दवा देब भाई। और ये हमसे पंगा लेके अब गलती कई दिहिन। ये हमारे खाता में जो पैसा लिखिन है, इनकी हम आइस जन्म कुंडली लिख देहे हैं कि जो अब जौन इनका कोई रिश्ता देखे है, उका यहीं भड़काइब। आई सीधा है, लेकिन उका उल्टे पावन भगा देब, इनका रिश्ता होए थोड़ो देब भाई। ये हमार पैसा लिखिन है का, इनका पैसा मार थोड़ो लिख। 20 रुपया वाले रखे, बता दीन हमका, अब इनका रिश्ता नहीं हो जात।